हमारी अम्मा, तू काहे भुसवा भरे? तोहार पतोहिए का करत ही? पतोहिए नाई आई? इतना ठंडी है दादा, असलियो स्वेटर नाई ओढ़े है, ठंडी परे लाग, जानत ही है, ठंडी लाग जाई तो बीमार होइ जाबू, तो झेली बैठ के। का करी छोटका, पतोहिए एकदम भूज ढारी हैं। एक जनी खाना बनावत रही, एक जनी कपड़ा धोवत रही, और एक जनी बैठ के गन्ना गलरावत रही। अउ का करी, भैंस खड़ी होइके ताकत रही, तो हम कहेन जाए हमही भुसवा भर लाई। पतुआ तो जीव भूज ढारे हैं और हम काव कही। सहिए कहा थी, घर घर के कहानी घर घर के। जब बुढ़ापा आवत है तो न बिटिया न पतुआ केउ नाई कामे अउथिन। और जब जवान रहा तनिका, जब देही में जांगर रहत है तब बिटियो रहत ही और बेटउओ रहत है। जिनका बुढ़ापा आवत है, जब समय आवत है कि अब सेवा सत्कार करें, तब बिटिया अपने घरे चली जात ही। और पतुआ हुआ थी, तब वह सोचत ही, हमही कई के बूढ़ा दे देती तो नीक रहे। का करी छोटका, तबियतवा तो ठीक नाई रहत, लेकिन चला करी थे, खुदुर खुदुर चला करी थे कि जौना और ना बीमार हुई, नाई खटिया पर पकड़ ली ना, बस सोई जाई तो खटिया धई लेब, तो हमें कि एक लोटा पानी दी। आ यस बात तनका चला करी थे तो देहिया फुर्त रहत है, तो अपना पानी दाना लई ली थे, दुई कवर खनवा मिल जात है, का करी है बहुत बार बहिनी। चलो ठीक है, का करबू बनवारी माई, जैसे तैसे जिंदगिया बितावे के बा, जिंदगिया मिला है तो जिए के तो परबे करी। ठीक बा छोटका, जाई भुसवा लइके डाली कोयरवा हो, भैंसिया हमार ताकत रही। अब गन्नवा छिल जाए लाग, एक आध पूरा गन्नवा छिलाए के तनिका हरियरा होई जात है, और भैंसिया तब खात ही तब तनिका दूधवा दियत ही, और जो हरियरवा नाई रहा सुखे खात ही तो दूधवा नाई दियत ही ढंग के। ठीक है, जा या, हमहू जात हन खेते, तनी जाई घूम आई, खेत बारी का हाल चाल बा, ले आई, तनी गोहुआ बोए रहे, देखी जाम है कि नाई जाम है, सरसोइयो बोआए दिए रहन, मटरवो बोआए दिए हन, तो वह कहन जाई खेतवा देख आई। जा तू अपन बहिनी, हम जाई थे, हमहू देख आई थे। मानिया दलपत कई बिटिया, वही तोहार गन्ना नाई गलराई खतम भवा, तू खाली गन्नवे दिन भर गलरइबा और काम नाई है। बूढ़ पुरनिया होई के हम मने गयन भूसा निकाल के लायन, चौवे ताकत है खड़ा होई के, आ तू बैठ गन्ना गलरावत हो, दलिद्रइबन सापी गए। मने एक ठो गन्ना चुहिलियन त का होई गए, आग लाग गए तोहरे, आग लाग गए। तब से देखी त बा मुँह सोझ नाई बा, जब से भूसा निकाले गई है, आ जब से आज ये गन्ना चुहे बैठा ना तू आग लगाए बैठी है, एक ठो गन्ना न चुहे दियाबू तिनका भर। आ छुलक दाई त कहबू, "जा रे मटकी छिल्ला, जा रे मटकी छिल्ला।" आज के बाद छिलहू नहीं जावे। जब से तोहरे ना, तोहरे जान का तो खलबली मचा रहा था, तो खलबली मचा है। मोटकऊ भैंसियो जाओ चाहे ना जाओ, हमरे ऊपर तान न तूरो। धन धर्म हमार, हमार घर दुआर छोड़ के चली जाओ, और हम छिल लियब, खाना बनाई लियब, खाई लियब। एक जनी घुघटारो बैठ के खाना बनावत है, इवन का खाना नाई भवा है। आ एक जनी कपड़ा धोवे गए रही, अबही धोए बही नाई, कौनो काम खेती बाड़ी नाई देखात है। ये सबके माधव माधव काम होत है, हमरे घरे आधो काम नाई होत है। आलू बोए गए, लहसुन बोए गए, सबे बोए ढारी ना, हमरे घरे लहसुन बोए, आलू बोए कुल परा है। ये सब जनी खाली घरे में घुसरे घुसरे करे रही हैं, बाहरे काम एक ना होई। हैं? तब जब मोल खरीद के लावे के परी तब पता लागी। मने अम्मा हो, जिंदगिया भर का ना होई खेतवे वाला खाए जाते, मोल नाई आवत, मोलवा नाई लावे के परत है। तू ही लागत है कुल खरीद के लावत है, तुम्हें ज्यादा दिक्कत बाटे। जाओ इतना दिक्कत बा, जाओ बुए बाई लियो, हमरे ना जाबे बुआवे बावे। बोली घुंघटारा, बोली, तुहू बोली, तोहरा जबान होई गए। अरे मोटकी देख के तुहू तोहरा जबान चले लाग है, तोहरा ज्यादा जबान चले लाग है। मने खेते बाड़ी जब परा है तो बोई लेबो तो कौन बुराई है, घर के ताजा ताजा साग सब्जी होई जाई। बतावो ई, तो जाओ लेके आओ मोल, और हम्मे ना कहू बुआवे बावे, हमार नाई गर्ज परा है, हम्मे खाए के मिली बैठ के खावे और आराम से खटिया बैठी रहा, कुछ नहीं करब, हमार कुछ उखाड़ सपार नहीं लेबो। अरे मने तहार के का कोई पाई, तू जेकर ना उखाड़ दिया वो तहार के उखाड़ पाई दादा। अरे जाओ जाओ, अब बनाई है तो जा बुआवे, और ज्यादा बुआला ना करो टिपी टिपी। मने तू ही कुल घर कमवा करत ही, हमरे नाई करी दूसर के वाया कई जात है। अब गेहूं काटा गए, धान काटा गए, और मने कुल गन्ना छिलक टाइम में आई गए, सारा काम हमरे करा जाए, तू ही करत ही हो जौन आए कहिया बोली बोलती हो। अरे जौन कहा है ना बुढ़िया भाई, जब बुढ़ात ही तो चिरचिरही होई जात ही, तो तू चिरचिरही होई गई, चिरचिरही। हाँ, जाओ, जा तू अपन बैठो आराम से, तू ज्यादा दुनियादारी से मतलब ना रखो, ना होई काम तब बोले हो, जानी। का हुआ अम्मा, का भड़की है तू? यह तोहरन का चलवा दिया के भड़की है, और का भड़की है? एक काम सुतारे से हुआ तो नहीं है, आ तोहरे सब खाली घुसुर घुसुर घर में लगाए रहो बस। ऐ का हो अम्मा, का झूठे परेशान होत हो? तोरे तीन पतुआ है, तीनों जहाँ जुट गई है ना, जहाँ एक घंटा नहीं लागी एक काम में हिया। अब जहाँ तीनों मिली जुट जावा जाए, जहाँ हर बार काम करके फेंक दिया जाए। और तू झूठे ही काहे का चिदिर चिदिर बोला करती हो। अरे अब खाना बना के बनाई लिए, खाए पी लिए जाए। अब बड़की जीजी सतिया रही तो कहीं लाओ गन्ना छीली। अब चुहिलिए, हम कपड़वा धोए आए ना, तीनों जनी जाए थे, बे लहसुन बोत करना टाइम लागी। अरे दू दू कोहा बोआ जाई तो छह कोहा बोआ जाई। चुपाई मारे रहो, ज्यादा बोलो ना, ना बीमार होई जाबू। जानी कि नहीं, बुढ़ापा में ज्यादा बोले नहीं चाहिए। जाती नहीं, जाओ करो, अब हम बोलबे ना करब तोहरन के बीचे में। बड़की जीजी हो, चुई भाई।